मोटका, ए मोटका, मोटका, देखत हो तोरे सब भैया लोग, कैसे भैंस यस पसरी बा। एका देख के हमें एक्के गाना याद आवत है, कहो तो सुनाई दी। अरे उठती ये लेट है, 90 किलो वेट है, उठती ये लेट है, 90 किलो वेट है, पलंग पे अकड़ती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है। जग से छुपाऊं मैं, साथ न ले जाऊं मैं, जग से छुपाऊं मैं, साथ न ले जाऊं मैं, काला धन लगती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है। दिन रात खाना खाए फिर भी ना पेट भरे, दिन रात खाना खाए फिर भी ना पेट भरे, भेजा मेरा चरती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है, हो बीबी मेरी मम्मी से लड़ती है। कहो भैया, तुसे कहेन ना कि मोटकी का जगाए दिहो, कुछ दाना पानी का इंतजाम करत। अब्बे हमार बिटिया दमाद आवत हुइहें और तू बैठ के गाना गावत है। रुकी रहा ये, आज इनका हम बताइत है, आज बे इनका जुरवा उखारे लीत है। अरे मोटका, अतना दिन चढ़ गए, जवन तू सोवत हयू, अब चढ़े लात मारत तू है, तो उखर परबो तू। अरे बूढ़ा टूढ़ा, तू 2 मिनट हमें ओल्ले नाहीं देख सकते हो, जुरते तहार मूड़ खजुआए लागत है। अरे मोटकऊ, तुसे कहेन ना कि हमार बिटिया दमाद आवत है और कुछ दाना पानी का इंतजाम किहा रह्यू, तू अबहीं तक परी सोवत रह्यू। अरे बूढ़ा टूढ़ा, जे कभो कभो आवत है, जेका खातिर दाना पानी के इंतजाम कीन जात है, और जे रोज दूसरिया तीसरिया पहुँचा रहा है, वो कौनो नात बात ना हुआ है, ओका दाना पानी का इंतजाम नहीं कीन जात। अब जब वो आवते है, तो एक कटोरी चीनी लाके दे देबे और गिलासा पकड़ाए देबे और नलका रस्ता दिखाई देबे कि जाओ पी लियो, इससे ज्यादा हम उन्हें खातिर कुछ ना कह पाइबे। का भा भौजी, काहे चिल्लात हयू और केका खातिर कुछु ना कह पइबो? अरे हमार बिटिया आइ गए। अरे दौड़ो अंगनू, हमार बिटिया दमाद आए हैं, जाओ पानी वानी लइके आओ इन्हें खातिर। अरे आओ, आओ बच्ची बैठो। क्या सबकी लड़कवन का नाई लइके आयो, अकेले दोनों जने चला आयो? अरे नाई नाई भौजी, हम दोनों जने अकेला नाई आन है, लड़कवन का लइके आन है। कुल लड़कवा आवत है, हमरे सबके बिना अकेला नाई रह पौते है, यही से कुल का लइके आन है। उनके सुकुल भैया कई भट्ठा पर से ट्रलिया आवत रहा, तो वही कुल का बैठाए दिहन है, वही बैठ के आवत हुई हैं। हम दोनों जने पैदल चला हैं, सोचन का जीप के भाड़ा किरावा खर्च करी। अरे पहुना आओ, बैठो यही खटिया, अब काहे खड़ा हो, आओ बैठत जाओ दोनों जने। अरे ये हमार दयू, हम तो जानेन हा कि एक ठो दो ठो का लेके आई हैं, ये तो कुल का बटोर लेके चली आइन। अब भय सत्यानाश घर के, अब घर में एक गेहूँ चाउर दाल पिसान कुछो ना बचे, अब ये कुल छीट छाट दे हैं। अरे आवे हमार नाती नातिन, तोहे सबका तो देखे खातिर हम जीत है, नहीं तो हमरे बाद तोहे सबका के देखे सुने, तोरे मामी तो बहुत लायकदार हिन। काहे हो बूढ़ा, हम नाई करते तो के करते इनके सबके? अबे दो रोज पहले आए रहे, कुल अतना छिछोक लेदर कई के गए हैं, ओका हम ही तो समकियान है, साफ सुथरा किहन है, और जब जाए लगे हैं तो बर विदाई हम ही तो किहन है, कपड़ा लत्ता के दिए से हम ही सब तो दिहन है। अरे दादा, तहार तो नौवे लेबे जा है, जब मोहरे तोहरे चार ठो नात बात आए जाते तो तू पगलाए जाथू, एकदम से छठियाए जाथू, तुहसे धरते उठावत नाई बनत। अरे, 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 अम्मा, रहाई देव अम्मा, झूठे तुहूँ का परेशान करथू भौजी का, रहाई देव। होत है केहू केहू मनई, दो चार मनई देख लिए थे थोड़े तो ते हड़बड़ाई जाते, धरत उठावत तेसे नाई बनत, ते काव करे, कुछ समझ में नाई आवत ते करे। कहो हकलाहू, तू हमें बताओ तो कि चार मनई देख लेते तो हड़बड़ाई जाइत है। तोहरे ऐसस कहिया अपने नैहरम चार जन का चरावत रहन, जाने हो, जो तू हमें आज अकेल बतावत है। हे भौजी, जबान संभार के बोलेव, नहीं तो हमसे बुरा केहू होए होए ना कि अपने नंदोई से ई मेर बोलत है। हे फलानों के बेटी हे, हमसे जबान संभार के बात किहो, ई जौन तहार कैंची है जबान चलत है कतर कतर, काट ले तहार जबनिया। और दमाद ही ससुरारी में दुई चार दिन नीक लागत है, जब रोज तिसरिया पहुंचा रहत है तो उनका कोनो इज्जत नाई होत, जाने रहो कि नाई? जाने रहो कि नहीं? अरे नास भय नहीं के, तोहरे सब तो और मारे हो, एकदम इज्जतिया माटी मिला के धइ देहो, नकटे घर के रहो तोहरे दोनों जने। आय आय, नीके घरे बस गए तो तोहरे सबका बोले के सहूरे नाई है। देखो कैसे लड़त हो, काव सोचत होइहैं ये सब है, काव सोचत होइहैं? हे, हमें तो मजा आवत बा, नानी मम्मी और मामी लड़त हिन, हमें तो मजा आवत बा, हमें तो मजा आवत बा। हमें मजा आवत बा, हमें मजा आवत है। का सोची है ये? का सोचे लायक है? बेशर्मौने मुंह बनाए बैठा है। अतना बेइज्जती भये के बादो मइहाँ ई नाई कि ला उठ के चला जाई। अरे मोटको, तहार टंगरिया तो हम पकड़ के चीर देबै, जो तू हमरे बिटिया दामाद का कुछु कहबो, और तोहरे मूड़े में एक बार न छोड़बै, सब नोच डरबै। हे बूढ़ा टूढ़ा, बिहान आ जाए दे झिनका चमेली कहिया, तब बताइब तहार, तब दोनों जनी लड़ लीन जाए, देखा जाए के जीतत है। कहो भैया बहिनी, का लागत है तुम्हें सबका कि हमरे दोनों जनी में से के जीते? कमेंट में यहाँ जरूर बतायो।